बतावल, घाम में छठी होइ गए। एतनी भीड़, एतनी भीड़। अच्छा, जनात कुल पूरा देशवा क मनइयो हियाँ आई हैं। केहू के हार्ट फेल बा, केहू के का होत बा। हमार तो ससुर बतासा ही न छोड़त बा। देखा तनी झउआ दवाई दे दे है, आराम होत है कि नहीं ऐसी। चल देखी। हम जाई घरे, हालत बिगड़ गई हमार, घाम में चलत चलत। सारी दुपहरिया छठी होइ गया ससुर कह के। अरे राम, इतना घाम, इतना घाम। ए नाती। हाँ दादा। का कहता है, वो टेबल वाला उतारा तू। नहीं लावा, थक गए हम। कोस बस ससुर कह के पैदल चलाए। अरे राम हो। आहा। झउआ पर दवाई ससुर दे दे। जा पानी लाओ करके। अच्छा दादा। हाँ, दवाई खा ले दादी। तनी दवाई दे दे बा। तनी गठिया पन्निया में। हाँ, तनी दवाई। बतावा ले। इतनी दवाई खाब हम। कुल ससुर भाई घूम फिर देत है, काम नहीं करत। हाँ, पनिया लावा नाती, खा ली दवाई के तो। दवाई ससुर अटनी दे देहन, कहन जा, एक खाया, और मुर्गा मछली खाए लेबा करा। तनी चर्बी कमी बताए से हमें, बतावा ले। अब बुढ़ाई जाइए ससुर का एक हम। चल मुर्गा मछली खाई। वो अलग बात है, नन्हैये में खात रहे, चलत रहा, लेकिन अब बुढ़िया हमार भक्तिन होई गे, आ हमहू भगत पइये बुढ़ाई जाइए ससुर कहे का। अब इहे करे के बा, मुर्गा मछली खाई। बतास कि खाया तब जाए, दवाई कम काम करे। हमका लागत बा, बुढ़ाई जाइए हमका कंठी टोराइन पड़े का। लगबा ना हो पनिया, तू तो सबेरे आयु सुनते ना ये तो खबर में। ए नाती, अरे कहाँ चला गया तू सबे? का सब का अतनी आदत खराब होइ गई बा? अरे के कहा सुन ले, तनी दूर हम घामे में सती होइ गए। गो ससुर काम नहीं करत बा। कैसी मुर्गा मछली कहाँ मंगाई, बुढ़ाई जाइए, सब जानत हन, चौधरी भगत होइ गए, भगत होइ गए। अब ऐसी कहा बड़ी बुराई, बड़ी बेइज्जती बा, हाँ। अब ये ससुर का एक बुढ़ाई जाइए, जनवावे पड़े कि भगत मछली खाए लागन, भगत मछली खाए लागन, चौधरी मछली खाए लागन, मुर्गा खाए लागन। बा, बड़ी ये फटाई। चला देखत है। ए नाती। हाँ दादा। अरे कहाँ गया ई सुना तो? हाँ। कहत है डॉक्टरवा राजू बताए से मछरी मुर्गा खाए के, मछरी मुर्गा कहाँ मिले? कतो मछरी देखे ना आई है गड़ा उड़ा में। घर राउत जी आए हैं, चला कटिए रखे, फसल ले आई। कट के धरे आ तू? हाँ। चला फिर गट्टे से देखत बड़ी बिगड़े ओकर पतोहिए बहुत हरामी बा। अच्छा। तो कट के धरे आ तू? हाँ। लावा चली फंसा ले गड़हिया में, फंसा ले गट्टे से। का बताई, ससुर के एक बुढ़ाई डइया बिहे करे के बा। हाँ, धरे तो है नाती कटिया। हाँ, हाँ, हाँ। चला, चला वहीं। आगे, आगे चला तो। गड़ाव देखे कहाँ जिया मछरी के ना? हाँ। चला, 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 चला। चला, फंसा ले वहीं। अब, आवा, आवा, कहाँ जात है? हाँ, आवा, आवा, आवा। आवा दादा, आवा। आवत ही राजू, एड़े डारे कटम गिरी परी न। हैं? ससुर कहे के, जवन जमात बताए डॉक्टरवा। हाँ राजू, लेकिन उ जियाए पर राजू, देखे तो बड़ा बिगड़े यार, ओकर पतोहिए बड़ी हरामी आए। झगड़ुआ के। हैं? झगड़ू घर रहा, सब साझी होई ना? हाँ। हाँ। चला, चला, हम चला। हम कहते, कैसे फंसाबे? अरे राम, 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 राम। तू ससुर चला रहा है जी। हैं? ये भाग के घरे। लावा, लावा, हम फंसावत ही। सब हम जानत ही कुल राजू, लेकिन जानते हैं, नन्हइये बहुत फंसाए है, अब भगत होइगे। हाँ, हाँ। कहाँ ससुर कल हल गए वो मेरे? निकल जाओ। ये ससुर चला गया यहाँ साथे साथे। निकल जा रे। देखा, हम चलते ही फंसावे ना। तू जानत फंसावे? हाँ। ए, हम बिचवा में होए ना, वही बहाई, तो वो बड़ा बड़ा कर दे करना। हाँ। कैसे कटिए बनाए यार राजू, का जानत हो तू? तोरे कुछ सहूरे नाहीं हमें जान। बैठ गया, बैठ गया, बैठ गया, ऐसे बता देता है, तू फंसावा। हम रसकेहरी हो गया, नहीं तो देखे ही हो चौधरी, बुढ़ाई देंगे, मछली फंसावत हाँ। ए, हाँ, देखा, वाह, देखता है ना? हाँ। हम पकड़े ना, हाँ। गोल्ला बुड़े लपटे। देखता है ना? देखा, वो कुछ हो नहीं दारू, तुम तो उठ के बैठ गया था। या देखा, ला इसे पकड़ा। हाँ, ऐसे दबकाए, ऐसे, ऐसे ना, ऐसे झटका, मछली ही खाए चली आए हो रही। ठीक, ना? ठीक। ठीक बा? अरे राजू, इतनी देर होइ कि घर्रावत हिलावत रहबा ते, एको फंसे छोड़ो, तोरे कुछ सहूर बा कि नहीं? हटा देखा हम कैसे फंसाई थे। तोरे रच के सहूर बा नहीं। देखा, बगल रहा, ऑटो पारा देखता है? हाँ। देखता है? हाँ। आहा, फंसे, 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 पवार फंसे। देखत रहे ओकर पटोहिया आवे ना। ठीक है। पकड़े, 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 पकड़, पकड़ रहा। पकड़ रहा, पकड़, पकड़ रहा। तो फिर को ना तू हंसा रहा तू? हंसा तो है? हाँ, हथवा पकड़ के उठउबा ससुर ना तू, तो कत हंस लिया है? हंसा तो है तू? हाँ? बतावा? ये है, जाइए, हमारे ससुर को ऐसे ना गोल काम कर, हंसा तो है तू? हाँ? चावल ऐसे, ऐसे, ऐसे रह गए भाई, तो उठा हाथ पकड़। अरे, मछरी को पड़ गया। हाँ, लगभग फिर राजू। आराम हो। ले फंसाओ, फंसाओ, हम बताओ, चल, फंसाओ। का हो चौधरी? तोरे कुछ हाथ नहीं, तू तो भगत रहा के तू पटके लगावत हो। अरे पटकी, पटकी का बताई, ऐसे कुछ बातें रही, हमका आवे परा। हाँ, का भा, का तोका दिक्कत बा? हम कहा थे मछरी जियाई अपने बदे तो का भी दो, ते का बाल बताओ। अरे तो जियाए है तो का भा, फंसाए लेते हो 2 किलो बनाए, डॉक्टर बताए हम कहा हेरे जाए बुढ़ाई जाए। हम कहा था तू जा खरीद के खा लेना, हम तालाब में कहा तू कटिए लगावत हो। तो जियाए है का? हाँ, हम जियाए, कटिए निकाल के ले जा अपने घर जा, निकाल आई जा। अरे दू एक के फंसाई दे, एक के फंसाए, दू एक के और फंसाई दे। नहीं, नको न फंसाई दे, तू ले जा बताई, हम अपने घर वाले जियाई, अपने वाले तो सब जियाई। अरे हमका टटिया दिन हम खरीद के खाए ले जवन आए, एक कहे और फंस गया तो या फंसत रही मारू, बोल के खोल दो सब। नहीं, हम ना फंसाई दे, तू ले जा बताई। गाँव भर ठेका नहीं, नहीं हम। अच्छा, जात ही, लेकिन अगर हमारे दुआरे को की दिखाई जाई ना, गोड़ काट ले तोहार। तोहरे दुआरे ना जाब हम, जिन हमारे दुआरे, जिन में तालाब के लगे आवा। ओकी दिखाई गए, हमारे दुआरे दिखाई गए, गोड़ काट ले तोर। का बात है? घर ना तो खरीद के मछली की है, बड़ कन के दे। खरीद के खाए ना तो बता, खाए ना तो।